भइया, कहिया अउबा खिचड़िया लइके? जोहत हई हमका, देखी भइया कहिया आवत हैं खिचड़िया लइके, जोहत हई। लड़कइयो कहत रहे, "मम्मा कब आई, मम्मा कब आई?" हमका चल अच्छा, मम्मा के तो है, लगा फोन उन, पता लेब। अच्छा, 12 तारीख का हुआ, ठीक बा, चला आए। कहत रहे ना भइया कि अरे भौजी कह दे दुई बोरिया चउरवा रचे बढ़िया हल्का झन्ना से झरवाई दे है और लेते आ, और जो किनकिया निकरे ओकर ढूढ़ी बांध देही, अपन बांध लेही। और बाजार सामान पैसा नहीं लगवावा चाहत है, मतलब जौन घरे ओके लेता। और सुनते भइया, आलू लगाए है तू, आलूया तोहर बड़ी नीक रही भइया। ढेर नाही, दुई बोरिया लेते आ आलूया, दुई बोरिया लेते आ आलूया। तब आलू लेता, चाउर लेता, और पैसा जिन लगा, खर्चा जिन, खर्चा जिन, पैसा वैसा जिन लगा, यही लेते आ, ओथा लेते आ, दाल पट्टी देखा लेते आ, चीनी के लेड़ुआ लेते आ। और भौजी कह दे जाए के खेतवा में देख ले, खोट खाट ले ले, सुने धनिया के पाती, पाँच छठ गोभी, 5 किलो छीमी, टमाटर, कुल लेते आ भइया। अब जानत ह हम शहर के रहवइया, शहर में चीज त मिलत नाही, हरियरी सब्जी, हरियरी सब्जी उब्जी कुल भौजी कह दे खोट खाट के पठाई देही लेता, पैसा जिन लगा, खर्चा जिन ज्यादा फालतू। तब ओके लेता भइया। अरे का करे, चला ठीक बा, है 12 तारीख के अपन आए, बढ़िया बा। तब दिलाई पूछत रहेन कि मम्मा कब आई, मम्मा कब आई, हमका चला अच्छा फोनवा लगाए पूछ लेई। और जौन समझत तौन अपन लई दे के आया, इतना तो अपन बताए देते, मन फालतू खर्चा जिन के है कि चली पैसा लगाई और लइके चली। ठीक बा। ठीक बा है। नतिया तोहार जवन भवा ठीक ठाक बा? अच्छा, चला ठीक बा, बढ़िया बा है नतिया तोहार। हाँ। आवे लगा त नतिनिया के लिए आया, उ जाने ला बा, चली यही मोटरसाइकिल पर बा। केथा से हुआ भइया, उ जैसे चार चक्का से हुआ कि, चार चक्का से हुआ कि मोटरसाइकिल से? ठीक बा। हाँ। ठीक बा, पतोहिया रोज पूछत रही। कहत रही, "मम्मी, मम्मा नाही आएन।" हम कहा, "अरे, आवे खिचड़िया तब मम्मा आई कि अगवई से मम्मा आई हैं?" तब कहत रही, "न तोहरे भइया आएन, न हमरे आएन।" हम कहा, "चला आई ही न दुनो जनी के। नियराई देब तोहे गाँव, गाँव अगमना आवे खिचड़िया लइके।" चला ठीक बा।